अरे अम्मा, तोरे मुड़ा में बड़ा जुआँ निकरा बहिनी, बड़ा जुआँ निकरा। छोटिया कहि दिहन अम्मा, रुकि जा, जे सेनुरा ले आई, भर दियई। ले आओ दुलहिन, लगाई दिया। वैसे ठंडी में हिम्मत तो हुअत नाई बार बार झरवावे, लेकिन कही ला अम्मी जुआँ में हेर दी तो कहीं हेरवाई लियई तनी। का हो भैया लोग, हाल चाल ठीक बा? बहिनी लोग तोहार हो बतावा ई। देखा हमार पतवा बड़ी नीक है बहिनी, रोज बार झार दी, बांध दी, सेनुर टिकुली लगाई दियई। हमार पतवा बड़ी नीक ही। सबका भगवान ऐसे पतवा दिए। हाँ बहिनी, सबका भगवान ऐसे पतवा दिए। सही बताइत है, हम दोनों हाथ जोड़ के मांगित है। या अम्मा ऐसी मुँहा करो। बस अम्मा भरी गए। खनवा ले आई अम्मा। ले आ दुलहिन, ले आओ, खाई लियई। आ घमवा निकर बा, तिनका घमौनियो कइ लियई। ले अम्मा, खाई लियो। अरे दुलहिन, रोजे दाल भात सब्जी बनावत ही, कुछ नीक नियर बनाए ढारो बहिनी। का बनाए ढारी अम्मा, बतावो ई? अरे आंटी जी। किया हुआ बहिनी? अरे आंटी जी, पीछे मुड़कर देखिए। का हुआ बहिनी, बताओ। आंटी जी, मुझे कल्लू से मिलना था, क्या कल्लू का घर यही है? हाँ हाँ बहिनी, यह हुआ कल्लू घर। का हुआ, बताओ ई? आंटी जी, मुझे बात ये करनी थी कि कल आपका बेटा एक लड़की को ले गया था अबॉर्शन करवाने के लिए, तो मुझे यही बताना था कि मैं अबॉर्शन नहीं कर सकती हूँ। तो मुझे कल्लू से ही बात करना था, लेकिन कल्लू घर पे है नहीं प्रेजेंट टाइम में, तो मैं आपसे बता दे रही हूँ कि उससे बात कर लीजिएगा कि अबॉर्शन नहीं हो सकता 3 महीने के बाद बच्चे का। अरे मोरे मैया रे मैया, ई कलुआ दहिजरी के पूत कमन गुल खिलावत बाय दादा। ई अबॉर्शन सबॉर्शन का हुए, हमें तो मालूम ही नहीं है। अच्छा डॉक्टरनिया से तनिका फरियाए पूछी तो। अच्छा बहिनी, आप डॉक्टर हो का? हाँ आंटी जी, मैं एक डॉक्टर हूँ और मैं आपके भलाई के लिए बताने आई हूँ। हमें लग रहा है कल्लू की बीवी है, इसीलिए आपसे बताना बेहतर रहेगा कि आप अपने बेटे को समझा दीजिएगा। अच्छा बहिनी, अबॉर्शन का हुए हो? हमें तो नाई पता अबॉर्शन माने का हुअत है। हाँ डॉक्टराइन साहिबा, बताई दियो का हुअत है, हमहू नाई जानित। ओहो, अरे आंटी जी, आपको समझ में नहीं आता। गांव में लोग बोलते हैं सफाई कराना, यानी बच्चे जब रह जाते हैं और जिसको बच्चे की ज़रूरत नहीं होती तो वो सफाई करवा देते हैं, तो वही बोलते हैं अबॉर्शन, ठीक है? तो मैं करना नहीं चाहती हूँ अबॉर्शन, मैं किसी बेजान बच्ची को मारना नहीं चाहती हूँ। ठीक बा डॉक्टराइन साहिबा, आप जाओ, हम ना हम कल्लू के समझाई देबे, जाओ तू। देखियो अम्मा, देखियो कलुआ दहिजरी के पूते कवन गुल खिलाइस बा। अरे दादा, हमरे तो हार्ट अटैक आ जाई, जब से सुने न हमरे बर्दाश्त नाई हम। अब हम का करी, ई दहिजरा के पूत का कई ढारिस दादा। हाँ, अरे मरी मैया, अमे दहिजरी के पुतऊ त बताइत है ना, ना हैजवा पकड़े ना भगवती लूटे, अमे तन्हा बताइत है। मरी मैया रे मैया, मने बिना बताए, हाय रे राम, कवन पाप करे जात है दादा। अरे मरी मैया, अब तो कहूँ मुँह देखावे लायक नाई छोड़िस ई दहिजरी पूत। हाय आग लागे खाना पानी, ले जा बहिनी खाना वाना बाहर धरो। हाँ, वैसे सांस फूले लाग, ई दहिजरी पूत मुँह देखावे लायक नाई छोड़िस कहूँ। काव करी अब हमरे समझ में नाई आवत। रे मैया रे मैया, का होई? ये कलुआ, कलुआ रे, का दुलहिन बौखलाई है? कलुआ थोड़ी घर में बाटे। अबे आई तब जवन कहे क होई कहि लिहू। अरे अम्मा, अब हम का करी, हमरे तो कुछ समझी में नाई आवत है। अम्मा रे, ए अम्मा। का हुआ रे दहिजरी पूत? का हुआ बताओ? आय? अब का इतना उदास बाटे? कवन बात होइगा, तनिका बताओ तो हम। अरे अम्मा, कौनो बात नाई है, एमे 10,000 रुपये की जरूरत रहा, मैं देबे। तुहैं कवन काम लागा भैया 10,000 रुपया का? आय, कवन आवश्यकता, तनिका हमें बतावा तो। अम्मा, बतावे लायक नाई है, देखो तो दे दियो, नाई तो जाई। अच्छा हे कलुआ, त अपने माई से नाई बतावत है, हमें बता, कवन काम है रे तोका 10,000 रुपया के, बताओ। हम बताइब नाई अम्मा, देखो तो दे दियो, नाई तो जाई। एकरे माने जौन डॉक्टरनिया बतिया कहत ही बा सही बा। नाई तो इन्हें इतना पैसा कौन जरूरत रहा, कबो तो इतना पैसा नाई मांगिन ही है। मारे दहिजरी पुतऊ नाक कटाए धई दिहो, आय? तुहें आज बिना मारे छोड़ब नाई, तुहें लतियाए लतियाए मारब हम। तुहें 10,000 रुपया दिया बे, आय? बर्बाद होई गयो है। डॉक्टरनिया आए रही घरा, मना कई के गई है हम्मे। अब तू ऐसे बियाह करो, हैं? अब तू जवन कारनामा किहो है कि हम मुँह देखावे लायक गाँव में नाई रह गयन है। अरे अम्मा, छोड़ दे अम्मा, हम कौनो गलती नाई करेन अम्मा, वो झूठे हमरे ऊपर इल्जाम धरत ही। वो कहत ही तहार बच्चा हुआ, लेकिन हम कुछ ऐसन काम नाई किएन अम्मा। वो अम्मा फंसावत ही और वो दूसरे बच्चा हुआ, और वो अम्मा फंसावत ही, कहत ही तुम्हें फंसाई देब, हम तुम्हें बर्बाद कर देब। हाँ अम्मा, हमार गलती ना है अम्मा, झूठे फंसावत ही अम्मा। वो चाल चलत ही अम्मा फंसावे के मारा, काहे कि हम ओका इग्नोर कर देत रहनी ही से। अम्मा, अम्मा माफ कर दे, हमारी गलती ना है, लेकिन अम्मा फंसावत ही तो हमें मजबूरी करे के पड़त है ई कुल। हमारी गलती ना है अम्मा। तो बताओ कौन भतार काटी हुआ, लई चल तो हम ओकरे लगे, ओकर हम इज्जत बिगाड़ दिए। ए कल्लू, पैसा के व्यवस्था होई गवा नाई? देख अम्मा, देख, हुआ है ही, हुआ है, हुआ हरामजादी कुतिया बदल लिया हुआ। कहा, तुहे हमरे बेटवा मिला है फंसावे का? तोर माई दादा कहाँ छड़ुआ छोड़े हैं तुहैं कि जाए हर बार लड़किन का बर्बाद करो, हाँ? देख लो आंटी जी, मुझे कुछ ना कहना, नहीं तो मेरे बेटा का ऐसन फंसइबा ना कि छूटिहैं नहीं दोबारा। अबही तो खाली 10,000 रुपये दियत बाटे, ऐसन फंसाई देब ना कि जेल में 10 साल सजा कटिहैं। नहीं चुप्पे ही मार के कह दे 10,000 रुपया दे दिए बस। बड़ी कुतिया लवंडी, एकर मातारी बाप एका नाई बोलते का?